रुक, रुक भैया, रुक तो ही पूछी। का भैया? ठीक है बाबू। ए भैया, चनाहे खिया जाबे रहन। चनाहे खिया जाबो? हाँ। चनाहे घर हो, वह हुआ है। वह देखात बा। हाँ। हाँ, ऐसे सोझे चला जाओ, ऐसे। इधर। हाँ, हाँ, वह। हाँ, वह। ठीक। हाँ। और ये लाइन से जोन बना है। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। वह, जाओ। चलो, वहीं चलो। ए भैया। हाँ बाबू। चनाहे घर ये हुआ? हाँ बाबू, चनाहे घर ये हुआ कहीं। चनाहे हमारे ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो ना, भैया, भैया, भैया। भैया, भैया जरा। रुक जा, तिनका ये बिछाए दी। बैठो, बैठो बाबू। और बाबू, कहो हाल चाल? सब भैया कुशल मंगल है। हाँ। हाँ। और कैसे निकरो बाबू, कहाँ घर हुए भैया? भैया, हमार घरा लहंगौरा हुए। लहंगौरा हुए? हाँ। अच्छा, तो कैसे निकरो बाबू? बाबू, ब्याह देखे आया है। ब्याह देखे? हाँ, लड़िका के यहाँ। अच्छा। माने लड़िका हेरी थे। लड़िका हेर। हाँ। तो सुने रहा आपके बाटे लड़की। हाँ बाबू, हमरे दो ही लड़के हैं। हैं? अच्छा, ठीक है भैया, तो वह सुन के आए हैं बाबू। अच्छा, ठीक है बाबू। और सब लड़के पड़के घर का ठीक ठाक सब है? ठीक है भैया, सब। बस वह चाहे बाबू। अच्छा, एक काम करी ना, ठीक है, हम पानी ले आई बाबू, एक नाई मजा आवत। अच्छा भैया, जाओ। बड़ी दूर से आए हैं भैया। ले भैया, तिनका पानी पियो ना बाबू, बस नाई मजा आवत, पानी पियो। भैया, मरचा हुए। हाँ। तो हम रिश्ता देखे आई भैया। हाँ। मुर्दा फुकाए थोड़ी आई, मरचा, आपके यहाँ रीत रिवाज ये मरचा है का? बाबू, पनिया पियो, अब चाहिए संगरिया मीठा आवत है। अच्छा। हाँ। अच्छा, ठीक है भैया, जैसन करो, ठीक बा। पनिया पियो बाबू। हाँ भैया, भैया, पानी पी ली हम। हाँ। तो ये बताओ भैया, हाँ। कि लड़िकवे का करते हैं? लड़िकवे हमार? हाँ। लड़के हमार जौन है, हमरे कहना में नाई। हाँ, इतना इज्जत करत। अच्छा भैया। हाँ, और एक लड़का हमार डॉक्टर है। अच्छा। और एक लड़का हमार इंजीनियर है। ओ, बाहरे रहा था? हाँ, बाहरे कोर्स किहा है। अच्छा, अच्छा भैया। हाँ, मने ई बताओ ई कि मने अगर जो हम तनिका भर जो कह दिया लड़िकवन से कि भैया यस, ई कमवा यस ना यस करे के रहा, तो ऊपर लाठी बरसत है बाबू। अच्छा भैया। हाँ, इतना मान सम्मान रखा। इज्जतिया आपका बहुत ज्यादा। बहुत ज्यादा। लड़िकवे हमार जौन है बाबू, कौनो चोरी नाई करते। अच्छा। हाँ। बस हाँ भैया। हाँ, और जौन करिहैं तौन हमरे सामने करिहैं। बहुत बढ़िया है। हाँ, लड़के हमार, लड़कन में हमरे तिनको भर कमी नाई है, अच्छा, एकदम संस्कार है भैया। हीरा, हाँ, हीरा। हाँ, हाँ, जाने भैया। समझो, लड़के हमार बिल्कुल हमार कहना तनिको भर नाई मन करते। अच्छा। और जौन करिहैं तौन सामने करिहैं। वाह, बहुत पसंद है। लड़के हमार इतना इज्जत करत हैं कि मने देखे वाले तमाशा देखत हैं। बहुत बढ़िया। हाँ, बहुत बढ़िया। हाँ, भैया, हाँ। ऐसा है, मंगवा के चौका है? मंगवा भाई छकैया में 2 लाख रुपया लागी। अच्छा, छकैया में? छकैया में। अच्छा, तिलकिया? और तिलकिया जौन है, हम कहूँ चर चौराहे दे दिहो। अच्छा भैया, ये हाँ। का है? काहे से? घर तिलक ना मंगाइबो? नाही बाबू, हाँ। खर्चा हो जाई। अच्छा, अच्छा, बचत करत हो। हाँ, कंजूसी में एक नंबर है। हाँ। हाँ। हाँ, ठीक बा, तब तो कुल कामे बा। मतलब हमारी है, केहू के शादी, बियाह, मन्नी, कन्नी, हाँ। और तीनों परिवार बिना कहे चला जाए के खाए। अच्छा। हाँ। अरे वाह भाई। यही नाता जौन हम कही कि बाबू, अब पैसा तू दे देबो। हाँ। और देख लिया है चार आदमी, तो हमहू खर्चा करे के पड़ी। हो, देखो, पैसा बची ना है। हाँ, तो वो बची ना। ना, ठीक बा, हम बहुत तैयार है भैया। हाँ, तो यही नाता हम जौन है, हाँ। यही नाता कही था, ये रुपया तो यहाँ दे देबो, हाँ। छकैया। हाँ। और जौन 10 लखवा रही, वो हम चौराहे दे देबो। दे देब भैया, दे देब। जहाँ कहो, हाँ, जहाँ कहो, तहाँ दे देब। हमें करे के तो और 150 नंबर फोन करबो, हम तुरंते हाजिर हुआ। ठीक है भैया। हाँ, तो लड़कन के देखबो बाबू। हाँ, देखम ना भैया, और का? अच्छा, चलो ठीक है, तो लड़कन के दिखाई थे। चलो बाबू ना। हाँ भैया, चलो। लड़कन दिखाई दी। हाँ भैया, चलो। हाँ। ये लड़के हुए हमारे बाबू। हाँ। हाँ, ये हुए। वाह भाई, लड़के तो बड़ा नीक हैं। हाँ। अच्छा, तो ई भैया, ई बड़का हुआ है? ई बड़का हुआ है। अच्छा। ये का करत है? ये डॉक्टर है। अच्छा। हाँ। और ये छोटकनो है? ये छोटका हुआ, इंजीनियर है। हाँ। हाँ। बढ़िया। हाँ, बढ़िया है ना? एकदम। हाँ। अच्छा बाबू ना, चलो बैठो, ठीक है, हम लड़कियन से राय ठीक है भैया, लड़का पसंद है, चलो। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। चलो, चलो भैया बैठो। दादा। हाँ बाबू। ई के रहा? ई बरदेखुआ हुआ तो। अरे ना, तो तुहे पहिले नहीं बताई दिया रहा। वो का भैया? बरदेखुआ आवत है तोहन के। अच्छा। जब जाना तो हमरे सब इहे कुल दिनों रात करीत है। हाँ। तो तुहे पहिले बताई दिया रहा, हम सबको बुलाए लिए होते, चला आए। अचानक में आइन तो हम आखिर तो का करी, हम संदेसा दी कि पानी पियाई? तू ही कुल काम बिगाड़त हो, तू ही बिगाड़त हो, हमरे सबका शादी ब्याह नहीं हुए दिए। तो जानत हो कि जब ढेर दिन होइ गए लड़की हमार बिगड़ा है, तो तू कुछ तो संदेसा दे दिए रहा कि आज बरदेखुआ आवत है, और तू सरऊ जोन ये काम के जो लाओ बीच में बीच पकड़वाए दियो, वो शादी ब्याह हुई कि नहीं हुई? अरे वो जानत हो, उतना लुकवाए दे रहे हो ना, उतना बहुत है। लुकवाए तो पहिले ये बतिया बताए तो कि भैया आज बरदेखुआ आई है तोहरे सबके। तो का करी, चार ठो और मंगाइबो? अरे, एक आध बोतल मंगाई लिए होते, उनके सबका वहीं बझाई लिए होते, ओकरे बाद हम सबका बताई लिए होते हो। तो इतने जल्दी जौन हम दुकानिया खुला हुई? खुला था, ब्लैक मिल जात है। तू देखो, एक रोटी ठिकाना ना आपन की हो, और ना हमरे सबके हुए देत हो। हमरे सबके पैदा हुए पहिले तू सार मर गए हुए तो ठीक रहा। तो का करी भैया, मौतियो तो नाहीं भय भाई। जहाँ पाओ तो तहाँ भजखोरी अपने करता हो। अच्छा चलो भैया, शांत हो जाओ, गुस्सा का थूक दियो बाहर। थूक नाई, जब तक तू जीबो सरऊ ना, हमार सबका नाई कोनो व्यवस्था होई। होई भैया, होई, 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 करवाई देब हम। तो कहि के गा हैं? हाँ, कहीं ना, कहीं ना, लड़की को पसंद है। अच्छा। हाँ। चलो तब ठीक बा। ठीक है, ठीक। दादा। भैया। लड़कन तो देख लिया गया। हाँ। अब इनके घरो दुआर तनी देख लिया वो तो जाए। देखा जरूरी है भैया। हाँ, नाई, देखो कितना करतूतदार हाँ, है। हाँ, हो। हे भैया। इनका लड़कन से राय सलाह ले लिहन ना। हाँ, ठीक है। तो ऐसा ना भैया, हाँ। कि लड़के उड़का तो देख रहे हैं। हाँ। घरो तनका दिखाई दो बाबू। घरा बाबू, ई क्या करो? ई किराया पर है। ई किराया पर है? अच्छा, बैठका हो है। हाँ, बैठका हो। तो भैया घरा दिखाई दो। घरो देख लो बाबू। हाँ, एक निगाह देख ली। आओ। देख लो बाबू। ई जौन चुनवा वाला है घरा बाबू। अच्छा, अच्छा। चुना करी रहा है भैया। हाँ, ई चुनवा वाला जेठवा बैसखवा में चुआ था बाबू। हाँ। हाँ। अच्छा भैया। और ई जौन ई बंगलवा छवाए है, अच्छा। जम्हा रहित है। अच्छा, ई आपन हुए? हाँ। अच्छा, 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 बहुत बढ़िया। आपन हुआ है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। बंगला बढ़िया है भैया। हाँ, बंगलवा बढ़िया है बाबू। ठीक, ठीक, ठीक भैया, कुल पसंद है, कुल पसंद है। ठीक है, ठीक। आओ भैया, आओ बैठो, आओ। ए भैया। हाँ। अब बैठाओ ना, बड़ा विलम्ब होई। हाँ। अब हमें इजाजत दियो। हाँ। चली। ठीक है बाबू। और लड़के पड़के कुल पसंद है। हाँ। घरो दुआर दिखाई दिया। हाँ, कुल देख लेंगे भैया। हाँ। तो इजाजत दियो हमें। अच्छा, चलो ठीक बा। अच्छा, अच्छा, नमस्कार भैया, नमस्कार। अरे गुड्डू भैया, राम राम। राम राम। और का हाल है? घर यही मेर बताओ चाहे, कैसन है भैया? का है? चना है घर, लड़के कैसन है? चना है लड़को तो बहुत बिगड़ा है। ये मेर हमारे हम का करे गए रहे? बियाह देखे गए रहे। बियाह उनके यहाँ? हाँ। अरे बहुत खराब लड़के हैं, कैसे तुम के बताए कि बियाह उनके यहाँ चला देखा है? जाओ भैया, बहुत दूर से पूछ के आ रहे हैं। अरे कुल दारू शराबिया और ताश तुमसे पहले पूछा ना है भैया, गड़बड़ हो गई। रहिए भर हमसे पूछो। हाँ। और पूछे हो तो कि बियाह करती जाए। बड़े तुच्छ हैं का? अरे बहुत। जाओ भैया। और बियाह करे लायक बाय ना। कान पकड़ी था, हम जिंदगी में हार नहीं आई। हाँ, बियाह उनके यहाँ करे लायक नहीं है। नहीं भैया, बताओ, आपन रहो। हाँ। तो बहुत बढ़िया बताओ, अब हम यहाँ नहीं आए। और दरुहा शराबिया जनता हो, मेहरारू लड़कन कौन हाल बा जब दारू पी लेत हैं। अरे दादा, बहुत पाले पड़ा है। तक मारपीट चालू रहत है। ना करे लायक। ये बिल्कुल करे लायक ना। अरे नीक ठीक ठाक बियाह देख के करो। और जाओ भैया, पहले पता हो तो तुमसे पूछ अब बताए दिहो तो हमहू बियाह हेर के बताइब। हाँ भैया। ठीक ठाक बियाह हेर के बताइब। बस भैया, इतना दया करो, बहुत, बहुत। अब घर दुआर देखे हो कौन मेरे अरे, अब देखेन भैया, महलिए बनवाए। अरे, खाली बतिये भर बा। हाँ, बाहर लड़के पीतो रहे दारू देखेन, भागे, मने लुकवावे लागे। रोज का आदत बा उनकर। हाँ। हाँ, रोज का आदत बा। तसहो खेलत रहे। अब कहीं तो बात एकदम बिगड़ गया है। जुआरी तसारी कुल है। कुल, हाँ। जाओ भैया। ये घरे बियाह करे लायक बा नहीं। नीक बताओ, आपन रहो भैया। ई बपवा डेराते नाहीं दोनों। अरे तनिको भर इज्जत नाहीं करते। था डॉक्टर इंजीनियर है। अरे वो खाली नाव बा, मिले नाव डॉक्टर के ना, मिले नाव इंजीनियर बा। नाव है, खाली ये नाव है। महा गुमराह किहे रहा भैया। हाँ। मिट जाए हम तो, हमार बिटिया उटिया एकदम। नहीं, देखो बिटियन से बियाह है। अरे बहिन हुआ है, बहिन हुआ है। हाँ। बहुत सोच समझ के, बहुत हेर खोज के कहे चाही, एक साल बाद बियाह करो। तो शादी बियाह देखत रहा, नानी ननियौर फुफुआ कुल पूछ लियत रहा, और अपना गयो वैसे पहुँच गयो। शादी बियाह बहुत ठोंक बजाए करे के चाही। इहे कुल तो पता नहीं, पहले में हम नहीं, पता कर ले के चाही पहले, और जैसे केहू बतावे, तैसे पहले पूछे के चाही, वो लड़कवा कैस हाँ, तो वो आदमी कुछ बताई नीक बेकार। अब कुछ पता नहीं रहा, पहले पहले बियाह यार चलन। नहीं, ठीक बा, अब हम मिल गए, अब तुम्हें बताइत बा। और देखो, दरुहा सरबिया के साथे बियाह बिल्कुल नहीं करे के चाही। हाँ। मेहरारू लड़कन के पूरा जिंदगी खराब हो जात है, ठीक बा? अच्छा भैया, इतना बताए दिहो, इतने के लिए धन्यवाद है भैया। हाँ। हाँ, हाथ जोड़ के इतना बतायो तो नीक मनई हो भैया। नाहीं, हम सही सलाह दी थे, गलत सलाह नाहीं दी। बहुत बढ़िया। हाँ भैया, नमस्कार। नमस्कार। हाँ, जाइत बात है, दया राखो भैया। ठीक, ठीक, ठीक। हाँ। अरे, हम ठीक ठाक बियाह बताए। हाँ भैया, हाँ। हाँ। बस, बस।